बाप रे बाप, केतना ठंडी बा दादा रे दादा। आग लगत हिले के मन नाई कहत है, एतना ठंडी पड़त है दादा। अरे वाह दखिना, तू तो बड़ा बढ़िया कौड़ा दहकाए हो भले भाई। अरे जिज्जी, करी तो करी का, जेतना भयानक ठंडी पड़त है, मैं कौड़ो न तापी तो और का करी? अब फटाफट कुल काम आपन खतम कइके कौड़े लगे बैठे हैं। आओ, आओ, तू ताप लियो, काहे इतने दूरवे खड़ी हो? नाही, नाही बहिनी, बैठाओ ना हम्मे, हमारे ने तू काम से हो। अब कवन काम है तुम्हें? हमेशा कमवे रहा लई ना, ठंडी महीना है, बैठ के तापी वापी। अब देखो बहिनी दखिना, ठंडिया लागल है देहिया के, ए पापी पेटवा का करी, यहू तो कुछ चाही। अरे तो का तू बिन खाना नहीं बनाए बड़की जिज्जी? अब का भली रे, हम खाना कब के बनाए बनाए के धइ दिहन। आ हम जात रहन फरा बनावे, आ सोचत रहन कि चलते तनी गढ़वा दे तू, हाली हाली होई जात हमरो। आ नाई तो अब जनते है अनियार होई जाई। आ चलो तुहू ही में के ले लियो, दुए दिना बनाहु नहीं पड़ी कुछ। बतिया तो सही कहा थी, लेकिन किए जाए इतना मेहनत करे। एक काम मने मन मुनमुनात है, तनी हमहू बताओ हो। अये जिज्जी, देखियो बुरा ना मानियो, एक बात हम कही, हमार पेट खराब बा भली भय, और डॉक्टरवा हमें कुछ भारी खाए से मना कहे बा, कहे बा कुल हल्के हल्के खायो। अब फरा खाइए तो चौरे काटे के रहा ले बहु, और हमरे नुकसान कही जाई जिज्जी। अबहिन दिना भर में पाँच छह बार जाए के पड़ल है, और ठंडी में इतना बार जाए के मतलब तो समझते है जिज्जी, काव कही तुमसे झूठ। अरे, अरे बहिनी दखिना, हाँ, ऐसन बात बा तो रहे दियो, हम्मे नाई पता रहा ऐसन है। ठीक है, ठीक है, आराम करो। हम ई सोच के चलिए कि अकेल पेट तुहू है, दू ठो लड़के हैं, तो का तनी भर बनावत होबू? यही मारा कहन हम बनाई तो बात चली दखिनाहू बुलाई ली, और उनहू खाई ली है यही बहाना। ठीक है बहिनी, चलो आराम करो, हम चली बनाए, नहीं तो हमें देर हुई। आई नाको झूठ बोल के मना कर दिहन। आ हमरो फरा खाए बड़ा मन रहा, अकेले के नाते असकट के मारा बनाई बनाई है, और बलाहू आए तो मना कर दिहन। लेकिन तू ही बताओ भैया बहिनी लोग, इतना बढ़िया आग छोड़ के के जाई फरी फरा गढ़ावे? और वो हमरे तीन परिवार हैं, उनके झउआ भरे परिवार हैं। चलो अब इतना देर तक गढ़वाई हुई बैठ के ठंडिया में। का हो दखिना, हाँ, जब से तू बड़की जिज्जी के हमरे यहाँ के तो रहिए भुलाई गई तू। अरे, तू बड़े दिन बाद ऊपर आनी हो दादा। जैसन तू सोचत वैसन कौनो बात नहीं है भली भाई। इतना ठंडी में केकरे घरे जाए, हमरे कुछ समझ में नहीं आवत। हम तो अरिया छोड़ के कहूँ घुसुकबे नहीं करी ले। खाली हाली हाली अपन काम निपटाई के इहीं अरिया लगा दिना भर बैठी रही ले। हाँ, हाँ, ठीक है, रहे दो, सफाई दे के बड़ी आई हूँ। आउते नहीं पड़ती भली भाई, वही का तू कमाती हूँ। मारे परी तू दखिना, हाँ, इतना बढ़िया बढ़िया लकड़ी रख के खूब दहकाए हो कौड़ा। लेकिन खाली खाली कौड़ा मजा नहीं आवत भली। लाओ कुछ खाए वाला हो, लाओ कुछ खा जाए। हमरे लाग बा भूख, हमार खाए कुछ चटपटा मन कहत रहा, ई खत्ती कहें चलो दखिनाहा यहाँ, दखिनाहा कुछ ना कुछ जरूर बनाए हुई है। जाओ भली बे, तोहरो बात, मने हम काव बनाए रहब? हम ना इंसान हुई, हमरे नाई ठंडी लागत है, आ कुछ बनाए बनाए नाई हन भली बे। वो देखो, वही सिलसिले में बड़की जिज्जी आए रही। कौने सिलसिले में बड़की जिज्जी आ रही हो? अरे आ रही, कहे कि चलो फरा बनवाई लियो। आ हम कहे ना, इनके खांची भल्ले परिवार ही के जाई बनावे, और ये हमार दिन बीती जाई, यही मारा नाई गए। जाओ भली बे, हमरो फरा खाए के मन कहत रहा, जा नहीं पा रही उतनी बे। मना तो हमरो कहत रहा, लेकिन का करी, झूठ बोल दियन। अब बहिनी, अब जब बोल दियन, तब तो फिर से कुछ कह नहीं सकी तुम मैं। अब एक काम करल ले, अब चलो ताड़ा करल ले, जैसे बड़की जिज्जी चूल्हे के लगे सड़ी हैं, अब तैसे हमरे अपना घरे चुरा के लिए आवल जाई, अहीं छौंक के खूब बढ़िया से चटनी लगा लगा खा जाई। और का जान पइहैं खांची भल्ले पारिवारिक बनावाली, उन्हें पते नहीं चली क्यों लई के का है। अब जब मोटका जिज्जी की बतिया पता चला तो हमरे इनके पटक पटक के मरिहैं। ये दोनों सातिर मोटका जिज्जी नाई के उन्हें पता चली जाए। ये आजकल के मेहरारू इतना बहानाबाजी में पास ही ना भैया बहिनी लोग, ये काव बताई। अब इन कलियां देखे ना दखिनैया के चार समोसा दबावत रही और हेजनिया के झूठ बोलत थी कि हमारा पेट खराब है। अइहैं, अइहैं जब तो आज मांगे फरा तो आज इनके खैर नाई है, दिए बनाई ये फरा, चाहे जवन होई जाए, चाहे भैंसी जोर खियाव करे। माने कहेन चल थोड़े बनवाए दे, तहूँ कह दिए, लेकिन नाही, ये मेहरारू के ना कुछ लागत रहा, ना कुछ, खाली बनवावे के रहा। लेकिन वही कौड़ा पर से उठे ना कहो, टीक बानी के बैठे कई दो दिन भर। अब मन में का लागत रहा, हम बनाए नहीं पाई, भला हमरा तुम करतूत रही है। ये तो हम ये मारे कह दिए कि वो अकेले ही दो लड़के ही और वो खाए ली, अकेले मारा बनावत नहीं है इसका तिम, यही मारा कह दिए। लेकिन वह वाली बात, भलाई जमाना है ये नहीं है। अब मन में का लागत रहा, हम फरा नहीं बनाए पाई, पूरा बनाई धई दिए और उनसे पहले धई दिए। अब बढ़िया बनाई है, अब्बे आए दिन गप्पे छाटे सा तिहार त्योहार, और हमारा और लेट करवावत। अब बनाए रहा हम, अब जाई तो धनिया के पाती चट्ट से ले आई खेते में की, आ चटनी पीस के धइ दी, और संझा जे सब खाए बैठी, बस भूज भूज दिया करम। तू तो एकदम सही कह रहे हो, दखिनहा कि बड़की जिज्जी जइहैं बिचवा में कहूँ। अरे बहुत दाई बनवाए हैं बड़की जिज्जी के साथे फरा, अब उनके रग रग से वाकिफ हैं। अब चलो जल्दी से लेके चलल जाए। ए, ई बताओ सदका ले चली कि दलियावा ले चली? आ जाओ भली, यही तो सदका दलियावा देखत है, दलियावा थरिया लेके चलती नहीं, का सदका दलियावा देखत हो? चलो चलो, हमें तो भूख बर्दाश्त नहीं होता, चलो जल्दी छौंकल जाए, खावल जाए। ये हमारे बुढ़िया कोनो काम नहीं सुनाले, खाली खाए कही दो, काम का करे दिना भर। मने इतना खर, इतना खर भय बा धनिया के खेतों के, धनिया के पतिया देखाते नहीं बा। हम नहीं लाए वही, अब बोनिस कह दे जा लेके आवे। अरे ई का तो दाई, हमार दलियावा फरवा भरा थरियवा कहाँ गायब होई गए? हम थरियवा में रखले नाई रहन। नाही, नाही, आखरिया घना तो वहीं रख के गए रहन। थरियवा गए तो गए कहाँ, जरूर ई दखिनहिया ललके काम होई। अब्बे देखे ना है कि हमने का बैठ बैठ गढ़त रहे कौड़ों पे दखिनहिया के। अब जाए के बाद जतो इनके सब ऐसन करे हुई हैं, तो वहीं कह के कौड़ों में मुड़िया झोंक दे दोनों जनी। आत्मा खुश होई गे, एकदम पेटवा फुला फुल्ल होई गे। बस चाहे जौन कहा, लेकिन मोटका जिज्जी कौनो चीजिया बनावल तो बड़े चटकार बनावली। अरे, अरे बड़की जिज्जी, आओ, आओ, फरा खाई लियो। भतार काटो दखिनहा हो, हरजाइन नहीं के, अबहिन तक हैजोन जात रही जब कहिन फरा बनवावे के। अब का है, चोरी चोरी चोराई के लाई के जस हुरत बाटी तब नहीं हैजोन जात ही। अरे बड़की जिज्जी, तुम्हें कौनो गलतफहमी भय रहा हो, ई तो ललका लेके आई है हम्मे खत्ती कि तोर पेटवा पिरात है, तनी भर खाई ले, तो कहन कि लाओ इनके मन रखे खातिर दुई ठो खाई ली। ऐसन है ना, ज्यादा तीन पाँच ना लगाओ, जितने करतूतदार तू है, उतने करतूतदार ललका है। अब दोनों जनी भल जानी ले कितना भसुअट बाटे कि बनाई लिए को। अब चुपचाप बताई दे, चोरा के लाई हमरे यहाँ से कि नहीं? अरे नहीं, नहीं बड़की जिज्जी, तू ऐसे समझाती हो हमरे इनके? भतार काटो लोग, तोहरे से हमसे झूठ बोलबू? अब बता सही, बता सही कि लाए है फरवा कि नहीं? नहीं तो ई चौड़म तो झोंक दियब, झोंक दियब दोनों जनी के ही कौड़ो में। अरे बड़की जिज्जी, हम्मे छुअर दियो, छुअर दियो, बड़े आँच लागत बा दादा, हमार मुँहा जरी जाई, इतना नीक मुँह के मुँह जरी जाई बड़की जिज्जी। और ई कुल दखिनहा का एक प्लान रहा, हमारे में कौनो हाथ नहीं रहा, खाली हम उनके संगरिया गए रहेन। ऊ तो हमें पता रहा कि इनके करतूत नाई बा, खाली खाए रहे मिल जाए बढ़िया बढ़िया, उहे हमें चाही। कहे ना कि चल बनवाए ले, तो कह देन है कौन जात रही, अब चोरावे के दाई नाई। अरे जिज्जी, बड़े तेज आँचिया लागत बाटे। अरे जिज्जी, छोड़ दियो, वैसन गलती नाई करब। चलो तुहार बनवाए दी जवन कहो।